नंबर बोलवावा अपने सेफ्टी खातिर। 100 नंबर वाले अपने सेफ्टी खातिर बंदूक और लाठी डंडा लेहे रहत हैं। हाँ, तो वही तो का वही न देखिहैं कि तू सबे हथवा के मारे। अब की अगर आइन न ते ना, ऐसे मुँह में डंडो डाल के लेके आउब तोरे लगा। रे, हुआँ बताई भाई तो। कथा पर, हमार चुलियो, चुलियो मा कथा पर छूटत है गिट्टिया। कथा पर रे। कथा पर, कथा पर नहीं भाई। का हो भैया? का भा? के मारिस? के? के मारी बताओ? चाची। चाची मारी ही? कौन चाची यही मारी ही? चल हमका देखाओ तो बताई काहे मारे मारी ही। हमरे लड़किया का नान भरे लड़किया काल निके थक मारत ही। हाँ। चला देखी तो। चला बताओ के मारिस? आवा। चाची, कहाँ गऊ? इहाँ आवा तो। का बा बहुत रात के? हाँ। काहे मारू हमरे भैया का? काहे न मारी? सारी गिट्टी छितरा के बहा दे, चीनी छीट के बहा दे, रोज रोज हम बटोर बटोर बहावत रही। रोज तो नहीं हो तो हम बटोर के धई जात। ई बारे तू मार धोगा देला का? भले मारा भैया। इतना ना देखे ही लड़किया के जो नारज के, लड़किया न खेलिहे का, सगियान खेलिहे, छिटिहे गोइया। छीटा खेली। अरे भैया, तू हमरे सामने धै धै खातिया, कैसे के मनई अहू? मारा भैया, का रोज छिटवावत गया, तू बोला ना सकतू, बगबा ना सकतू अपने घरे दुआरे। तब हमार बेटवा रोत रोत गवे भा, कहा था चाची मारी ही। अरे अबे रहन लइके अबे गलती ना देखत यहाँ। तारी तिलिया माछिए भी एक ना कहाँ छीट दे हाथ, हाथ तिली गिट्टी। देख ले अखिया फोड़ के। अखिया फूट जाए तोहरे अखिया से नचित उबे हम। तो कैसे आओ तू रहन लइके? आँख दीदा फोरत यहाँ तू। इतना ना देखे ही। नहीं, तू अरहन दे के लखत के हम पार पाई जाबा। रह दे, हम खुदा ना आवे देवा पे लड़के तोहरे दुआरे। लड़के बाहर जा रहा कर। वो देखा, माँ सारे तिली छीट दे, छिया भी कह दे ना, तने गिट्टी छीट दे। इनके ऐसा ना मनई गोरू छेड़ी, लड़किया बच्चा ना बढ़ जा पावत, लेकिन इनके इतना रिश्ता बा। नहीं, तू आप बाहर जा रहा। का वा होता है, का भा? देखा था कक्कू जो नाटे रच के लड़किया आ रहन, दुआरा खेलत रहन, के कानी कहाँ चार ठी गिट्टी बहा दे, वही बारे लड़किया मारी ही। गिट्टी रोज रोज छीट देत है। अब बताई तिलवा छीट दे, नान नान दाना, ओका के बटोरे? ए, इहाँ बटोरे भाई, आप लड़किया बरजे रहो करा बा, हम बताई साफ बात। तू ऐसे तरह बोलत हा, लड़किया छेड़ी गोरू क्यों ना बरज पावत? काहे ना बरज पावत? उनका खूंटा पगहा ठिकाने से करे, लड़किया अपने कस बस में करा, कैसे ना बरज मिली? हाँ, छेड़ी गोरू खूंटा पगहा हम रहत है, लड़किया बच्चा ना खूंटा पगहा। नहीं तो अपन ही बांधे रहवा करा। हम रोज रोज आप छिटवा बुरा, हमारा टाइम ना बाटे। तोहरो जात हन, हमरा दुआरवा, तोहरो जात हन। हाँ। चला ठीक है। न तोहार जौने दिन जइहें, छिटिहें, बोइहें, आ खइहें, चरिहें ना, पेड़ न चरे, हमारे दुआरे छेड़ी गोरू। दुआरे गदेला, जिन तू अपने, हम अपन गदेला हमरे दुआरे आवे, जब हम जानित नहीं। ऐसा ना देखे, लड़के, लड़के के बीच में सगियान हाथ उठाई दे। चलो देखा होगा। का देखी? ना, ना, देख लिया, देख लिया, कर तिली छीट रहे हो। देखा, अब आए भैया, हमार गोड़वा कठवा दिन तोरा झिटकत गया। देखा सब तिली छीट रहे, दाना, दाना के का बटोरे। ना, ना। धीरे दाना आए हाथे में। ना, ना, दाना के, के बटोरे, बतावा। अरे भैया, माना तही गदेला है, गिराए देहन त का जौना राई पहाड़ बनाई देत यहाँ। हे भैया, हे भैया, हे भैया। का भा? कहत है, दीदी का जान थोड़ा इतनी जोर मारत हा सबे ना, अवतारे, अवतारे के मेहरारू पूछा ना। इनके, तुम्हें चाचा के? हाँ। चुप रहा। अरे बेटौना का, उन्हों जल्दी जा। ए बाबू। का भा? अरे वाह, उनका घेरे यहाँ। देखा? आर्यनो का अम्मी के मारत हाँ चाचा रे। चला देखा था? चला तो। हैं? ए बाबू। हाँ भैया, ले, ले। अरे डंडुआ तो ले चलबे का, छूछे मुँह लड़बे का? पता नहीं पता नहीं माने हा तो हा सब सहूर ऐसन बा। रोज का इहे काम बा। रोज का एक दिन का ना। हाँ, अब तू सब ऐसे चबाए चबाए बोलबे करबे। और का? काहे बरे ना, तहा सबके लड़कियाँ बड़ा बड़ा होइ गया। नहीं तो का हम रोज छिटवाउब का? नान नान रहत रहेन तब ना बरज पावत गया, तू हाँ, नान नान रहेन, हमारे जब छीटत रहेन तब छीटत रहेन, अब इतना छीटत है तोरे के हाँ भाई, अबहीं तो ना छीटत ना, तबे तो बोलत हा तू सब क्या? इतनी महंगी गिट्टी बताओ का इकट्ठा करे रहे, दू रोज तो हम बटोरत बटोरत हैरान होइ गए। आए बटोर देत ही तहार गिट्टिया, हम तिलियो उठा के धइ देत ही, लेकिन इतना बोला जिन जा, जितना तू सब तनी तनी, तनी तनी बाती से तू सब झगड़ा करत हा। का धरा, सब बटोर के धरा। का, का, का देत देखा भा। एक एक दाना गिरा छीटे बाटा, वैसे का बटोर के धरा। एक हम ना बटोर। जैसे ओरहन लेके कैसे ना बटोर? ना बटोरी है। ओरहन लेके आया है। का, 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 आए, अपने भैया के जानत हा तो आ रहन है, इनका चार पेड़ तिली गिरा दिया, चार ठे गिट्टी बहा दी, तोका घपर घपर पीट के मारी ही। कथा भाई, तो सब 12 रोज रोज छिटवावा। रोज रोज, रोज रोज। अरे तो गदेला यहाँ छीट दी तो का करबे आप? तो का करबे तू, रोज पठाई देबे छिटवावे हमार? ना तो का करबू, तू गदेला के मारबू? हाँ, मारा भैया। इतना ना हो गया, तोहार गदेला हमरे किए ना जाते हैं। हमार गदेला ना जाइए। बतावा ले, बतावा। बांस ले ले आए, हाँ, बतावा ले। तो ज्यादा बड़ा होगा तो बताओ दे बाबा। कोई बड़े आई नहीं यार। जाना कि ना? गदेला पीछे जाओ ना, तू अब हुआ छेड़ी लेके आवत है, रास्ता पे करत चरत की आवत है, मेरे घरे तो ना ही बोली। अरे तो छेड़ी गोरू भाई, तो आवत जा, छेड़ी गोरू तो है। ऐसा लड़कियों हैं, छेड़ बोल दे है। उन लड़के हैं, तोहार गदेला हमार सब छेड़ी कबो कबाय नोच लेत ना, तोहार गदेला रोज छीट। रोज नुकसान कर। हाँ, तो गदेला क्यों बांध पाए बा? हाँ, तो अपन बांधे रहा ना, हम छेड़ी गोरू अपन बांध ले भाई। आवत गया, गदेला क्यों ना बच पावता है? अरे तिली है, और इनका कह दे, सारी तिली हमार बटोर के बांध के दब धर के जाए। तू हमार केतना काव कइ देबू? तो हाँ, ना नुकसान करते हैं, बताओ क्या? आज आज तोहरे बराबर हो जाए, गदेला ना। सब बात छोड़, चला हमार पेड़ चल ले बा, ओकर जमावे। हाँ, जितना बड़ा, चला, पार्टी कल आवा। पेड़ हमारे ओतनी बड़ महंगी गिट्टी छीट दे, हाँ, चला ओकर हाँ, ओकर बटोर दे। हाँ, बटोर दे। हाँ। पेड़ के जमवा दे। हम कहा थे तू सबे, सब क्यों हार गया? झगड़वे करता है। देख ले। लाठी ला ला यार। ये नहीं जानता लाठी का गुण बा। ना तो हम तोहरे दुआरे आई तो छूछे आई। ना तो तू अब तोहरे खियाँ आए तो उठा के मार दे, तू का करी? चला जाबे। मार चला जाबे। हमरे दुआरे आया, हाँ? हाँ, तोहरे दुआरे आए ही। हम अपने व्यवस्था से ना आए, तोहरे से मांगब हम लाठी। वीडियो बनवा। हाँ, वीडियो बनवा। अबे पता लाग जाए कि हमने हत्था में, के हत्था में है। बनवा हमरे लुआ, अच्छे से बनवा, हम वीडियो जो ना डराई। हाँ, तू ना डरा, बनवा, ये वीडियो नहीं बनाते, यहाँ सब केहू जे वीडियो ना देखे, वो देखे कि मारा कहाँ की का करता है। वीडियो बनवत, हाँ। सब देख ले। वीडियो बनवत, हाँ। ना, इनका इतनी बड़ी औकात, हमरे गदेला क मारी है। ना तो इतनी बड़ी औकात, तू रोए है लाठी लेके मारा, तो लड़के दोस्त ना मार तो है ये। हाँ। तू सबे मारे जन पूछू। हाँ, बाबू, मार के दिखावा। देखा था, लाठी ले ले आए, हाँ हो। लाठी लेके आए तो का, का महा का? का? हाँ। का कही? कहाँ जा जाए? कौन अनुवादी? नहीं, आज पड़वा सो हमरे खियन के जात का बाबू बतौबे? अरे यार, वह देखा उतनी गिट्टी छीट दे, तिली छीट दे, तरस के एक चमड़ा इनके घर में तीन चार ठे गदेला हैं। रोज ये पठाई देई हैं। रोज तिली छीट देई हैं, कबो कुछ छीट देई हैं। वो का ना देखे। हमका डरना है पर यार, हो गया यार, हो जाए, हो जाए। अरे लटियो जावे का जने यार। रोज रोज की किचहनियों दूर हो जाए। हाँ, रोज दूर ना होए, और बढ़े। बढ़ाई दे, जो बढ़े हम देख ले, कौन करना पड़ी। कितना दाना बढ़ा गया, बढ़ा गया, तो बाकी लाठी ना मिली, ढेर लेके आए हैं। नहीं, झगड़ा, लाठी नहीं चला। भाई, मार ले। लाठी नहीं चला। ए, लाठी नहीं क्या हमारे पहले हमार बतिया सुन ले। कैसे तू बढ़ाया, रोका जिन, रोका जिन, देखा मारे यहाँ। नहीं, मारे तो सब आया। वो मारे नहीं आया। लाठी लेके पहले तू सब हमारा ही ना आया है, हम अपने व्यवस्था से आए थे। अरे, अब मुंह में भोर देबे ना, अरे, चाप के वैसे मुंह में लचिया है। पहले हमार बतिया सुन ले जा, जौन इतना तू सब बवंडरवा रचे है, इतना बड़ा ये यहाँ ये छोटकऊ जौन है, इतना बड़ा है, ये जात है, तोहरे सबके चोरी चुप्पा, इनका रोक लिया जानी। इनका मार के भैया। हमार इतना बड़ा बा, पूछ ले बाबू से हमरे। हाँ, इतना बड़ा बा, हमार इतना बड़ा बा, हमार ओका कहा मान जाए, तोहार ना माने। तू अपन बच ले, हम अपन बच। तोहरे चोरी चोरी जात है नहीं। अरे चोरी चोरी, हाँ, तो छोड़िन दे। झूठ बोला। अरे ना जाए। काहे सब झूठ बोली हैं? हाँ, झूठ बोलता है। झूठ बोलता है, झूठ बोलता है। बाबू झूठ देख ले। ए, हाँ, तो जिन लगाओ, बता देते हैं। हाँ, तो काहे झूठ बोलता है? झूठ कहाँ बोलता है? और का? हमरे बाबू खुद देखे हैं, इनसे पूछा है, इनसे। जैसे हम कहत है तोहार नुकसान कराए रहन, जैसे हम तोहका रहनवा दिन, वैसे तू हमसे रहनवा दे दे कि हाँ, हमारे तो कामे तू रहन, गदेला क मार के रहन दिन जाता है। तो का दे, ले, ले। अरे भाई, मार जा, मार जा। हम कहत है, तार छींटे बोए रहन है, तू कहतू दुलहिन हो, तहार बेटवा छींटे बोए बा, हम ओका इस सहूलियत से बटोर बीन के धई दीत, लेकिन तू तो मार दू लड़किया का। बिल्कुल मार दे। हाँ? एक दिन रोके, दुई दिन रोके, तीसरे दिन रोके, तो का तोका सुनात नाई? हमसे समझ सुनात नाई? गदेला त क्यों ना बचे पाए, तू बतावत क्या है? आज तैयार हो गया, इतना पड़वा था, तबो हमारे किए जाते, कबो मार के ना भेजे। पड़वा दिन बोले, बता दे, भाई से खुद आओगा, नहीं देखा था। हाँ, आया साले तो काम चाय पियाई, घबरात का है। अगर ये बैठ के खटके तो तोहरे मुंह तोड़ा। अब आज के बाद इनके दुआरे तो चौका हम ठोक के बहा दे। अरे यार, नहीं, हाँ, हाँ, नहीं, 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 बाबू, ये झूठ बोलता है। झूठ बोलता है, झूठ बोलता है। सब झूठ बोलता है। और का? तू अकेल सही बोलता है। चलो ठीक है, बुढ़ऊ हम तो बरज लेबे, हाँ। लेकिन तू सब बरज ले, हाँ, बरज ले। का बता दे। हाँ, सुन ले, हाँ। छेड़ी गोड़ू, हाँ। अगर हमरे पेड़े में चरेन, हाँ। हम वही काट जाऊ, हम डेराब ना। सुन ले, हाँ। हाँ, लड़का सज्ञान क्यों हमरे दुआरे में झांक पड़े तो ठीक ना होए, बता देते हैं। अरे क्यों ना आई है? क्यों नहीं है भैया? डरवार फान देता है, ये देखी धमा के देला नहीं है। बड़वार के डरवार। वह डरवार। रस्तों में डाल दे है। बोले ढंग ना 24 घंटा आवत जात, हम सब नहीं बोलते हैं। का फान देवे? अरे हम चाहे जौन कहत होई, तोसी सबसे ना मतलब है। रात बिरात ही कचरत हम सब ओलरा बैठा है, कौनो बातें नहीं ना। लड़किया पढ़े जाइए, जा का कइ लेंगे, छींटे बोवा खो। हाँ, हम सब सिखाई ना तोहरी सब मारा वैसे कनवा धइ धइ उचार ले। हमारे तो अब जान ला, जौन ना होई, उहे होबो करे। हमारे लाठी हम धो धा देब, हम डेराब थोड़ी का। लड़के बच्चा आज के बाद बरज ले अब। आज तो बर्दाश्त कर लेते हैं, लेकिन आज के बाद हमरे लड़के क हाथ उठाऊ ना, हम 100 नंबर बोलवाऊ। आज के मिनटे से हमारे दुआरे लड़कन का आवे के ना चाहिए। जब आवत है तब न तू बरज लिहू। एक दिन बिगड़े, दो दिन बिगड़े, तू 100 दिन को का रहा है। सुना, तू बरज लिहू, हमहू बरज लेब, लेकिन आज के बाद अगर हमरे लड़किया क हाथ उठाऊ, जैसे हम 100 नंबर ना बोलाई ना। हाँ, 100 नंबर बोलवावा अपने सेफ्टी खातिर। 100 नंबर वाले अपने सेफ्टी खातिर बंदूक और लाठी डंडा ले रहत हैं। हाँ, तो वही तो का है ना, देखी है कि तू सबे है, सबके मारे। हम चार के मारे ना आई, अपने सेफ्टी खातिर ले बाटे। ये वीडियो ना पता लाग जाए। हाँ, तो वीडियो ना दिखा दे। हाँ, दिखाओ। अब वीडियो ना दिखा दे, के का लाठी मारे। हाँ, उहो दिखाओ। वो दिखाओ। हाँ। मारे केहू ना आई वो तो देखी है। लेकिन ये है कि ज्यादा हद पार करत जाबे तो फिर अब मोहे से बात ना होई, बस एका जान ले। जा, जौन उचारे को उचार ले। हाँ, तोहरे बस ये घमंड है, तोहरे घमंड। चलो भैया, आज के बाद इनका, आज के बाद इनके दुआरे आया जिन, देखा है झगड़ा करती हैं ना। हाँ, आज के बाद आया जिन। अच्छा, विश्वास न मानत जाबे ना, पूछा भैया मारी ही ना, मारी ही ना तो कहे। हाँ। मारा भैया, तू हमार गिट्टी छीटत रहा, काहे का? काहे छीटे? लग मारत इहन के, तन के दया ना लागत कि गदेलक मारत है हम सके। चला। मारी। जब हमार आज बाद आया ना। अरे कुरेशी है तू सबे, कम से कम जानी तू है। चला। चले आई क्या? हाँ, ईंटा सब लेके हुए। इनका तो भाई, हम भाई जड़ीन देव का, हम तू जा, बस चला जा, बस जितने कहा तही बने, अच्छा, बाबू, जा भैया, ये बात ठीक है, तू अपन लड़के बार जरा, हमार छीटे बोवे ना पाँच, हम ओरहन देना। ना, तो हमार लड़के हैं। हाँ, हम बात। हमार लड़के हैं, हमका तकलीफ ना होता, तू मार के भेजे यहाँ जो। तकलीफ तो होबे करे, हमार छीटे बोवे तो खबर ना, तकलीफ हमका तकलीफ ना होती, हमार जो नुकसान कर। चला रहा जा, लाठी उठी धरत जा, चला। चला। चला जा यार, तोका चाची आओ। जा, चला, जा। इनका तू थामे रहे। थामे रह, तू जा। मार के भेजा। आ, सुन ले हा। हम ना तोका जौन चोरी चोरी घुसुर घुसुर आवत है, भौजी भौजी करत है ना, अब तोका हम चाय पियाऊ, पिया तू। हाँ, चाय पिए, चाय पिए जा। चला, चला, ठीक। तोहरिन सब कमी है, सब तोहरिन कमी है, जौन तू घुसेरे रहा तू घरे में ना, सब तोहरिन करामाती आई। अब इतना बड़ा भौजी भौजी कह के आवत हन, संझा सबेरे का करी बहिया दी? नहीं, तू बहुत दयावान भया, हाँ। ये तो ना दयावान भया, गदेला का। हम मार के बहिया देने से तू बहिया हाँ, बहिया देवे करा। बस ठीक है ना? अब तो जान लीन, अब तो ये का बारे? ये का बारे हमार जान नुकसान करे? बस। अब की अगर आइन ना ते ना, ऐसे मुँह में डंडो डाल के लेके आऊ तोरे लगा। देख ले बाबू। डंडवा ना, तोरे डंडवा छोड़ के तोरे जाए उठे। हाँ भाई, अब जिन मूड खराब करे, हाँ, बता। बहुत ज्यादा मूड जिन खराब करे, का जान ले, तू आज तक गदेलक मारे, जान ले, मार खूने खौलत बा, का जान ले। हाँ, खून खौलत बा, हमार जितना छीटे, हमार आज एक हफ्ता से खून खौलत बा। हाँ, ले बाबू। खौलत है। भाई, हमका जड़ी दे, हम रात में हमहू मारे जानी थे। ये अद्धा लेके आए हमारे अद्धा से। वीडियो बना लिया, समझा? हाँ, यार, वीडियो बनाई के दोनों एक बहुत तम बापू, तीन वीडियो बनावा। वीडियो बनौबे करब। तू बना ले यार। हाँ, बना ले। वीडियो वीडियो नहीं डराई। हाँ, तू बनवा। हाँ, बना ले, बना ले। फोड़ दाऊ भाई मोबाइल, ये हमका, हम डराब का? मोबाइल ये फोड़ दे, तोका बिना फोड़े जाए न दे। हाँ, जाए न दे, तो है बस, ये तो है, ये। चाहे रोज, रोज की चाहे के, रोज की चाहे के। ये राउक दे, जो ना धो ले, यूं वीडियो बनवा। ये वीडियो बनाई। मोबाइल दे। नहीं। हाँ, ताऊ बना, ताऊ बना, बताई, वीडियो बना। दिखाओ, अद्धा लेके आया। हाँ, बना। भाई, तुरंत चलता है, बनाओ, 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 चलता है, बनाओ। ये अद्धा बनाओ, अद्धा वो दिखाओ, कहाँ दो लुकवा बता। नहीं। हाँ, बनाओ, बनाओ वीडियो। नहीं, नहीं, ये इनके अद्धो दिखाओ, बताई। आज दिखाए, हम आज दिखाए ना, हाँ, नहीं तो तू बहुत चालाक बनत है। बहुत चालाक नहीं, लठिया उठिया सब दिखाए, बस, बस, घबरा जाए। थोड़ा ऐसे मुँह लेके हम आता ना, छितरा जाए। बस ठीक है, बस उतना ही बहुत है, उतना ही बहुत है, कुछ लेत बाटे हथियार। बस ठीक है, वीडियो बना ले यार। तो हाँ, हम बना ले। चला, हमारा तो फैसला होए फिर अब। हाँ, फैसला होए, अब एक जान ले। हाँ। अब आज के बाद छेड़ी, गोरू, अब लड़किया बच्चा पर बरजे रहा। तू हूँ आपन बरजे रहा। तू हूँ बरजे रहा। हाँ, बरजब। हाँ, बरजब। बरजब। भैया, बाबू। भैया, हाँ। बाबू। जौन तिल्ली करत है ना, कौने बरजे के बात होती है? ले आया, या, लाऊ आया। मारे यहाँ बदला ले हो। जिन जाया, और जिन उनके दुआरे उठे बैठे। देखा, अद्धा अच्छा, ये बरजे आएगा। हाँ। अच्छा, हम कहीं जौन घर में बरजे रहा। हाँ। घर में बाहर जाओ, मत छत दबावे आया है तू। अरे, ये जितना बार में ये पुनः काटा ना। चला जा घरे। ये चला। लाल लुसरी लगाए रहा था ना, हमको कौन जरूरत है हमके दुआरे जाए के? हम कहाँ जाई थे? हम कहाँ बरजे के मतलब यह है कि आप बरजे रहे हैं। हाँ, तो बरजे रहा। हाँ। हाँ। झूठ बोल बे। झूठ बोलते नहीं यार। हमारे सामने झूठ बोल बे। इनसे झूठ बोल बे, उनसे झूठ बोल बे। तू रहा दे, आपकी काज में झूठ बोलता है ना। हाँ। जौनी समय मार के लिया गया छोड़, पता लागे। तब तो जानिए करे नहीं। तब जा, हाँ। जा। हमरा हम लड़का मारत मारे रही ना, वैसे तोहार हाथ गोड़ तोड़ के तब इनके दुआरे। हाँ, आओ, अब भेजो। चल भैया, चल। जा। चल घरे, हाँ, चल। आ गया ना, तो का सही सही हम हाथ गोड़ तोड़ दवा। हाँ, जब आ गया तो तब ना, तोका मिले तब। चला। चला, चल। जा, जौन करे को करा, बरैया तू बांधे रहा। और तू, तोहका हम मार के फेर देब हम। हमका के धबरे मारता है? उनके दुआरे जिन जा रहा। हम न जाबे। हाँ, बता देते ही। अब आज के बाद गया, हाँ। एका जान लिहा। देखते हैं? हम कुछ ना, हम जाबे नहीं, झूठ बोलते हैं। दो जने बांस ले ले आ रहे हैं, हम अकेले रहे। तो अधवा दे तो रहे। हाँ, अधवा से मार देबे, बांस से भर दे के रहा नहीं से। हाँ, मुंह में भर दे के रहा। चला, आज के बाद उनके दुआरे दिखाई पड़ा तो मारब हम तोका, और उनका हो जाबे। ठीक है। हाँ।